अरे चुअत पसीनवा कूलरवा लगवाई दा, चुअत पसीनवा कूलरवा लगवाई दा, कूलरवा लगवाई दा। गर्मी न सहात बलमू बेनिया डोलाई दा, गर्मी न सहात बलमू बेनिया डोलाई दा। चुअत पसीनवा कूलरवा लगवाई दा, कूलरवा लगवाई दा। गर्मी न सहात बलमू बेनिया डोलाई दा, गर्मी न सहात बलमू बेनिया डोलाई दा। बहरवा केतना लू चलत बा, यही लुहिया में आए कपड़ा धोवत हई हम। गर्मी के चलते ना घरे में रहाइस लागत बा, बहरवा ते औरो रहाइस नाहीं लागत बा। लेकिन का करी, चाहे लू चले, चाहे आग बरसे, कमवा तो हमहीं करे के पड़ी ना। हमरे बल्ले त केहू अउर आके ना कही आई। भौजी, ए भौजी। अरे बहिनी, तू आइ गयू, बतायू ना कि अवैया है। जा जो, कौनो बात ना है, बहुत सही समय में आए है। जानत हऊ सरहज, तोहार ननद ससुररिया में रहत हिन, तुहें बहुत याद करत हिन। इतना जान रखो, तोहरे बिना इनके मने नाहीं लगता। शरीर रहत है उहाँ, तो जान रहत है इहाँ। तब हमहू सोचे, जब नैहरवा में जनवा इनके अटका बा, तो शरीरिया का करे इहाँ रही, चलो पहुँचाई दे शरीरिया कोई जनवे के लगे। तो इनके शरीर जब जान नैहरवा में चला आए, तो अकेले रहि के हम का करी? हमहू सोचे, चली हमहू ससुररिये में रही। काहे नाही, इहो कौनो कहे वाली बात है? अगर ननद अपने नैहरे आए सकत हिन, तो नंदोई काहे नहीं आए सकत हिन? वहू तो अपने ससुरारी आए सकत हिन। दोनों जनी मिलके तनी हमरे कमवा में हथवा बंटवाए लेत जायो। चलो, कौनो बात ना है, ससुररियो तो आपन घरे होत है, चाहे अपने घर में हाथ बंटवाई, चाहे ससुरारी में बंटवाई, चीजिया एक्के है। अपने घर में रहित है तो ननदिया कहत है हाथ बंटवावे के, और ससुरारी में आए है तो तू कहत है हाथ बंटवावे के। चलो, कौनो बात ना है सरहज, एक ठू बात कही, बुरा ना न मनबू? नाही नंदोई, काहे तोहरे बात के बुरा मानिब? कहत है ना सरहज, तनी हमार आम के चटनी खाए के मन कहत रहा, बनाए देबू? देखो नंदोई, अबकी त हमरे पेड़वा में आम फरा ना है, और तोहार आम के चटनी खाए के मन करत बा ना, तू चिंता ना कियो, कहीं न कहीं से आम हम लेके चलिए आइब। जब तक हम आम लावे जात है, तब तक तू बैठ के कपड़वा धोए ना हो। अब बहिनी, तू बैठ के का करबू? जा तब तक गोबरवे पाथ ना हो। तू तो देखते होबो नंदोई कि हमार बहिनी हमें केतना मानत हिन, हमरे बिना उ रही नाहीं पौतिन। यही से दौड़ के चली आवत हिन कमवा करवावे खातिर कि हमार भौजी अकेलवे काम करत है, चल के हथवा बंटवाई ली। और खाली हमार बहिनिये हमें नाहीं मनतिन, तुहू हमें मानत हो, तब न संगा संगा चला आवत हो हाथ बंटवावे खातिर। हम तो भगवान से इहे कहिब, जेका ननद नंदोई मिले, हमरे ननद नंदोई जैसन। बहिनी खड़ी ना रहो, जाए के गोबरा पाथ ना हो। और नंदोई तुहू खड़ा ना रहो, जल्दी से कपड़वा धोए धाए के हटाओ, हम जात हई अमुआ लेके आवत हई। परबतिया रे, जौन समनवा अमुआ देखत है, उहे तूड़ ले। हाँ, तूड़त है, तूड़त है। तनी चारी ओरियन देखा कि केहू देखत ना न बा। नाही, केहू ना देखात बा। जल्दी से दुइ चार ठो तूड़ ले। अरे, ई केकर बिटुहनिया हइन, जौन हमार अमुआ तूड़े आए बा? का रे बिटुहनिया, पेड़वा तोर माई लगाए बा, जौन तूड़े आए? चाची रे, ई तोर पेड़वा है? हमरे दुआरिया पे लाग बा, तो हमार पेड़वा ना है, तो केकर है? चाची, खाली दुई ठी अमुआ ले लेवे दो, हम चली जाइब। एक्को ठू ना लेवे के बा, नीचे उतर, जल्दी चल, नीचे उतर। जेका देखो सब हमरे ही पेड़वा में से अमुआ तूरे आवत हिन। पेड़वा में केतना आम फरा रहा, लेकिन गउँवा के लड़कवे लड़किए कुल आके ढेला मार मार के झोर के लेके चला गइन। अब एहमन से एक्को ठू अमुआ केहू लेवे नाहीं देब। यही खटिवे बैठ के आपन अमुआ रखाइब, देखी थे के आवत है लेवे। का हो किशोर के माई, बाटिउ कि नाही? का बात है बनारसी के माई, बहुत दिन बाद देखाई दिहु। कहत है किशोर के माई, बिटिवा किहाँ तनी अचार पठवइया रहे है। अरे पठाए देव, का वाही पूछे, अचार पठाए देव, सिरका पठाए देव, खटाई पठाए देव, अमचूर पठाए देव, पठाए देव ना। इहो कुल पूछ पूछ के पठाई जात है। अरे तोहार बिटिया है, जौन तोहार मन कहे तौन पठाए देव। अचारवा तो पठाइब, लेकिन अमुआ कहाँ बा? यही मारे तोरे लगाया है, तनी 30-40 ठो आम हमें दे देते, अचारवा बनाए के बिटिवा के पठाई देत। अबे तो सोचे कि आज ये हरियन कैसे उपराए पड़ियो। अरे 30-40 आम तनी दे देतू ना, ना होई अचरवा बनाए के तुहू पठाई देब। नाही नाही, आम तो दूर रहे, ठीक गिसुलियो नाही तुहे दे पाइब। गउँवा के लड़को ढेला मार मार कैसे झोर झोर के अधियाए दिन। जौन थोड़ा बहुत बचा बा ओका रहे दो, हमरो पतोहिया तो अचार बनाई। ऐसे सबके मांग मांग लेके चली जेबू तो हमरे लिए का बची? चाची, ए चाची, का हो चाची, सुने रहे तोहार तबियतिया खराब रहा, तोहार पतोहिया कहत रही कि तोहरे कै और दस्त होत रहा है। हाँ दुलहिन, जौन सुनी है सहिए सुनी है। इतना गर्मी पड़त बा कि हमरे कै दस्त चालू होइ रहा। यही मारे चली आए तोहार तबीयतिया पूछे, तोहार तबीयतिया कैसन बा? अबहिन तबीयतिया ठीक बा दुलहिन। और बताओ, कैसे आयु? कहत हई चाची, हमरे घरे हमार ननद नंदोई आहिन, आ हमरे नंदोई के चटनी खाए के बहुत मन करत बा, तो तोहरे पेड़वा से का दू चार ठो तूड़ लेई अमवा? चाची, तू यहीं बैठी रहो, तुहें उठे उठे के ना बा। एक तो तोहर तबीयतियो खराब बा, हम अपने ही जाके पेड़वा में से दू चार ठो अमवा तूड़ लेते। नीचे उतर, नीचे उतर, के तोका ऊपरा चढ़े कहिस? जेका देखो सब अमवे मांगे चली आवत हिन। चाची, ज्यादा नाहीं लेब, दुई चार ठो लेब, चटनी बनवे के बा। ए, पहिले नीचे उतर, ओकरे बाद बतावत हई। एको आम नाहीं देब, और दुई चार ठो तो दूर रहे। तब चाची, अमवा नाहीं देबू? नाहीं देब। तू इहाँ हमार हाल चाल लेवे आए हो कि वही बहाने आम मांगे आए हो? तो नहीं आम के चटनी नंदोई खियावे के शौक बा, जाके बजरिया से काहे खरीद के ले लेती हो? चाची, जौन ये एक झप्पो अमवा झूलत बा, यही इतने में हमार काम चल जात है। तोका मना करत करत फिर ऊपरा चढ़ गए। तै निचवा उतरत है कि हमें उतारे आवे के पड़ी? चाची, काहे गुस्सात है? दुई चार ठो अमवा देवे से का तोहार पेड़वा खाली होइ जाई? नदी में से एक लोटा पानी निकारे से का नदी के पानी कम होइ जात है? हमार पेड़ कौनो नदी नाहीं है। अरे किशोर के माई, दुई चार ठो अमवा मांगत बा बेचारी, काहे न दे देतू? आखिर लड़कवा झोर ले जातिन, तुहें संतोष रहत है, और केहू दुई चार ठो मांगत बा, तोहरे घट जाई? ओका देख के तोहरे सील लागत बा, काहे न तू ही घर से लाके दे देतिउ? हम तो खुदे तुमसे मांगे आए हई, हमरे रहा होते ना तो बिना मांगे उ चार ठो कहत बा, हम 10 ठो दे देत। लेकिन का करी, मजबूर है, हमरे आम के पेड़ बटवे नाहीं किहा। अरे, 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 तै फिर ऊपरा चढ़ गए। चाची, तनी चार ठो आम का मांगे, तोहरे इतना मिजाज चढ़ के, कहत हउ देबे नाहीं करी। बेकारे के तोहर हाल चाल पूछे आए है। चार ठो अमवा मांगे नाहीं देते हो ना। हम तो भगवान से इहे कहब, इतना जोर से आनी बौखा लाओ कि अमवा झर जाए और इनके पेड़वा इनके ऊपर भहराइ जाए। ई तो हमें सरापत बा, अब तो एका औरो नाहीं देउ। ओका नाहीं दिउ, कम से कम हमही का अमवा दे देउ, ताकि अपने बिटिया के यहाँ अचरवा बनाए के पठाई देउ। चार ठो अमवा ओका हम देबे नाहीं किहे, आ तुहें 30-40 ठो आम देवे जाइब। चली जाइब यहाँ से। देखो किशोर के माई, कहीं हमरो मुँह से सराप ना निकल जाए अमवा के लिए। तू सीधे से यहाँ से जात है कि नाहीं? ऐसे केहू के चेहरा नाहीं देखाई देता है, जब कुछ मांगे के होता है तबे सबके चेहरा देखाई देता है। का रे बिटुहनियन, तोन्ने फिर आइ गए। ए दुलहिन, दुलहिनिया। बलायु है अम्मा। कहत है तनी अमवा रखवाली किहे, हम खेतवा में से झाँक के आवत है। घर में इतना काम पड़ा बा, घर के काम छोड़ के चली अमवा रखवाली करे। अरे दुलहिन, थोड़ी देर के लिए अमवा रखाओ ना, हम अब्बे तनिए भर में आवत है, नहीं तो कुल लड़को अमवा झोर लेइहैं। अच्छा ठीक बा, जाओ, लेकिन तनी जल्दी आयु। का हुए ए जीजी, कहाँ जात है? जात नाहीं है, लौटी है। गए रहे दखिनहिया घरे। का करे जीजी, ओकरे घरा गए रहिउ? अरे ललका मत पूछ, बड़ी परेशानी में है। हमरे घरे हमार ननद नंदोई आहेन। एक तो हमरे घर में केहू करवैया ना बा, ऊपर से ननद नंदोई आहेन। ओही लोग तनी हमार हाथ बटावत हन काम करे में, तो हमरे नंदोई कहिन तनी से हमें आम के चटनी खियाए देबू, तो उहे गए रहे दखिनहिया घरे, ओकरे सास से चार ठो आम मांगे, तो हमें डांट के भगाई दिहिन। काव कहत है जीजी, एक ठो आम के लेके दखिनहिया के सास तुम्हें डांट के भगा दिहिन, उनके ई मजाल। अब तनी तही बताओ ललका, अब्बे हम बिना आम के घरे जाइत है, तो हमार ननद नंदोई का कहिहैं? एक तो इतना कुल कमवो कराए नहीं, जब तनी से चटनी मांगे, तो बिना आम के चलियन, चटनियो नहीं बनइहैं। कितना हमार बेइज्जती हुई, उ तो हम ही जानित है। दोबारा से कहियो हमार हाथ बटइबे नहीं करिहैं। जीजी तुहें मांगे अइबे नहीं करते, ऐसे कैसे तुहें डांट के भगाई देंगे? चलो हम चलत है। सुनो, जैसे बतावत है वैसे करबू। बूढ़ा के हम बतिया में उलझाए रही, पिछवा तू चार ठो अमवा तूड़ लेबू। मांगे से तो देबे ना कीन, अब तो चोरावे कहत है। देख लइहैं ना तो हमार कुल पनौती उतार लेइहैं। तै तो जनबे करत है दखिनहिया के सास कैसन है। अबहिने बुढ़िया के सराप वराप के हम आवत है, अतः फिर वहीं चले के कहत है। चलो ना जीजी, अब की हम चलत है ना, देखियो कैसे आम मांगा जात है। तब यही लागे चली। हाँ, यही लागे चलो। कहाँ रह गइन अम्मा, अबहिन तक आइन न। घर में इतना काम पड़ा बा, यहाँ हमें आम रखावे के बैठाई दिए हैं। जीजी, कहाँ दखिनहिया के बूढ़ा बैठी है? ई तो दखिनहिया बैठी बा, बेकारे के न तू डेरात रहू। अरे अबहिने रहिन है, वही तो हमें डांट के भगाइन है। चलो यही से अमवा मांग लिया जाए, चार ठो तू मांग ली, चार ठो हम मांग लेब। ए दखिनहिया, दखिनहिया। का रे दखिनहिया, सुने है तोरे सास के बहुत तबीयत खराब रहा, उहे देखे आ रहे, कहाँ हइन तोरे बूढ़ा, कहीं देखात ना हइन। उन्हीं के बैठ के तो हमहू अगोरत हई। हम्मै यहाँ बैठा के अपना पता नहीं कहाँ चली गईन। ए दखिनैया, हमरे घरे हमार ननद नंदोई आए हैं, तोरे बूढ़ा आवे के पहले तोरे पेड़वा में से दुइ चार ठो अमवा ले लेई। अरे जीजी, एमे पूछे पुछावे का बा? तोहार ननद नंदोई माने हमरो ननद नंदोई है, जाके पेड़वा में से अमवा ले लेव। देखियो जीजी, दखिनहिया दयालु है, एकर बूढ़ा खाली खचड़ी है, ई सही बा। जाके जल्दी से अमवा ले लो, आ दुइ चार ठो हमरहू खातिर ले लियो। ए दुलहिन, दुलहिन। चाची, तू आई गयू, और तोहार तबियत कैसन बा? का बात है, जेका देखो सब केहू हमार तबियतिये पूछे आवत हिन, और तो कहियो नाई केहू आवत रहा। जा रे दुलहिनिया, तै आपन काम कर, अब हम आए गई। ई के पेड़वा पे लटका बा? का रे बनवरिया बहू, तै मनबे नाही, केसे पूछ के चढ़े है पेड़वा पे? चाची, अपने मर्जी से नाई चढ़े है, तोहरे पतोहिया से पूछ के चढ़े है। तै नीचे उतर, नीचे उतर, हमसे नाई सके त हमरे पतोहिया से पटिया के मांगे है। तोहार पतोहिया देवे कहत बा, तू देवे से मना करत हऊ। तू यहाँ से सीधे से जात हऊ कि नाही? पतोहिया घर के मलकिन है। अरे चाची, तनी दुइ चार ठो अमवा दे देतू ना, केतना अकेलवे खइबू? का यहाँ हम बांटे खातिर बैठी हई कि जेही आई वही क उठाए के दे देऊ? रहाय दे ललका, तै केसे मंगतो है, ई तो खुदे पकी आम हईन, पता नहीं कब चुई जाए, कौनो ठीक बा? वैसे ही अबहिन इनके गणझरी पकड़े रहा, सबके सरपुआ बटोरिया तो गणझरी तो पकड़बे करी। अरे मोरी माई रे माई, जिज्जी बुढ़िया तो सहिए में गुस्साए गए, भागो यहाँ से।